बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खाए लपसी, बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। अउर पतोहिया के प्यार में बेटौना होइ गा पेप्सी, बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। आज हम एको काम हम करब ना, हम काम करत करत सकताई गई ही। ई जने कानी कहाँ घूमत हा, आज अइहें ना, आज हम कला बना लेब, एको काम ना करब अब। एकदम हमार जीव बियाइ गा काम करत करत, घरहू काम करी, बहरहू काम करी, दिन भर काम करी, एको मिनट के छुट्टी नाहीं मिलते। आज हम कला बनाए के आराम से पहुँच जाब छुट्टी, आपे करिहें काम, हम कुछु ना करब। कहा त हियाँ बैठी हा, खेतवा में चली जा, बाली बिन लावा। इतना घाम होता है, जरा ना तू हम बाली बिने जाबे। अरे बिन लावा, उहे बेच के तोरे बरे सोने की सिकड़ी बनवा देबे अब की हम। बाली नहीं बिने जाब, ठीक है, हमार पेट पिराता है। पेट ना तो सब पिराता, चला ई घमवा मोहि रगड़ब, सब ठीक होइ जाई। गलती करूँ ताए इतनी बड़ी औकात ही, हमका घामे ले जाबे बाली बिनावे तू। ज्यादा कला ना दिखावा, ठीक है? लपसी बना बना चापे कोई तोहार पेट ना पिराए। ज्यादा ना बोला कर, ठीक है? हम काम हम ना करबे। काहे ना करबू काम? ऐसे दबा दे, मर जाबू वहीं। भगवती गाड़ू ने के कहा थे काम हम ना करब ना। चल खेते चले का है? ना जाब, कुछ ना करब, ठीक है? माँ पेट पिराता, हम कुछ करे ना जाब, जा पे करा। तू करबे का तू? ज्यादा हमका रे रे ना करा, ठीक है? रे रे करे के अपने बाप महतारी करा, हमका ना करा करा। तुमका कह दिन फर्जी, हमसे मतलब रखा, हमरे बाप महतारी से मतलब ना रखा। हाँ, तो मौक ना बोला करा, ठीक है? ना लइया झोंक दे वहीं हुई अगिया में तुमका। ज्यादा ना बोला, अपन काम करा बस चुपचाप। तो चला ठीक है, हम जात ही। हाँ, जा। इनके ज्यादा जबान चलेला, इनका सबक सिखावे के पड़े, हमका लागत है। चली आज कटहर तोड़ ली, मेरे लोग दे के बना दे सब्जी। हाँ? चला कटहर पाई गया है, दे दी मेरे लोग बना दे सब्जी उब्जी। हाथ ना लगा। तो ले ला, लेके आई कटहर के सब्जी बनावे का है। का करिए का? एका कोवा निकाल के सब्जी बना लू, और जौन एके मूसर है, मूसर हल्का मोटवा रहा का भेज दू अपने दीदी के यहाँ। ये कटहर एक बात बताई, कोवा की सब्जी हम बनौबे करब। ई जौन मूसर वाली बात बोले हा, एक अपने दीदी लगे पहुँचाया, ठीक? जबान तो तोहार इतना चबर चबर चलती है, का बोले का, का ना, ओकर ढंग ना ना, के का बोले के चाहिए, का नहीं। भगवती गाड़ू ने के तोरे ढाए हा, जौन तू बोलत रहे, तू बोलत सब सही है, हम बोली जौन सब गलत आया है। तोहार जबनिया कुछ ज्यादा लिपिर लिपिर करती है आजकल, ऐसे मारा। तो जाती सब्जी बना, तू आप जा काम करा, भैया से। मतलब कोनो इज्जते ना, ना हमारे कुत्ता ना व्यवहार करती है हमसे तू। कुकुर है ये, हम तो जानते ही। कटहर ना इनका मतलब चार चूल्हे के आग खवाउब इनका हम। हम एका चलते धर दिए घरे में, इहाँ पे एक छिलिए बनाइए, सब करिए, एक हम बनाउब ना। हाँ। मेरे सास का फोन आता है। हेलो। हाँ सासू माँ, नमस्ते। हाँ, हाँ, बोला। हाँ, हाँ, हाल चाल सब बढ़िया है एकदम। नाहीं, बैठा नान, खाली कटहर छीलत रहे। अरे, कुछ मजाक ना करते, कटहरवा सही में छीलत है। हाँ। अरे, एक जनी तो आप बिटिया रानी यहाँ, जेका भेजे है, उनका तो 20 टिकला रहत, उनका कबो पेट पिरात रहे, कबो मूड़ पिरात रहे। अबहीं कहीं जा, तनिक चली जा खेते, तो कहत यहाँ हमारे पेट पिरात है, हम जाए ना पउबे। हाँ, ये सब बात यह है। हमहू बस जुटा ही कटहर उटहर छीले में, कटहर उटहर छील ली तो एक जनी यहाँ देवी चली, उन्हें कहे, "अबे गोड़ो हाथ हमका दबावे के पड़ी है शाम की।" बिना गोड़ हाथ दबाए शाम की खानो न मिले ना एक रोटी। हाँ, ठीक है, ठीक है सासू माँ, ठीक है। चला, ठीक है। सुनावा, का सुनौबू तू, बतावा। कटहर छील के सब्जी, चावल, रोटी बनाई के। अच्छा, तो आज ठेका ले, हम तोका बनाए खवाउबे, तो आज गोड़ो मीन देवला मीन the. सब्जी, चावल, रोटी बना के आराम से कर धर दिया, ठीक है? हम कुछो ना करब। तोका बने खवाउब ना, सब करब वहीं। हम जात हई। मार के गा है, तोका बताई थे। तू जा बाबू से बताओ, हम जाते 376 की धारा लगावे भाई। दिमाग खराब हो गया ना, तोका हम ऐसे नाच नचाउब ना, तू का जाने। अरे तो का लगोबे हमरे ऊपर 376 के धारा? लगवा दे, जोन करे को कह ले, ठीक है, देख ले भाई। 376 के धारा लगो, यहाँ कुकुर से मुँह बनाए। चल दही भाई, बाबू बताओ, हमारे ऊपर धारा लगवाओ जाती हैं। जा। का भौजी? का बा? कहाँ बड़ा जमाए माई जात यहाँ? कहाँ जाबे, कतत ना है। कतो चक्कर उक्कर चलता है का? आइ गे फर्जी बात करे। तबे हमरे भैया भुलाई जाती है। का तोरे भैया भुला जाता यहाँ? और का, तबे हमारे घरे लीपा जाता है। तोरे भैया के बहुत निक सहुरवा है। कैसे हमारे भैया के निक सहुरवा ना आया, बतावा का, कौन गलती कर देहेन होए? एको काम करत हैं घरे का? दिन घर कमत करावत रहा तू। बहुत करत हाँ, देखत आई हम। अपना पूरा मेकअप कर घूमत रहा तू दिन भर। हाँ, सारा दिन उन घूमत हमका ना दिखाए। जितना कमाता सब मेकअप में पैसा जाता है तोरे। बहुत कमाता है, देखत है जो नहीं थे तो दारू पी के उल्टा रहत है ना। और तोहरो का तो चक्कर चलता है का, जान ल्या। हाँ, हमार चक्कर तो चलता है, दिन रात हम बतलात है, सब देखता हाँ। तब हमारे भैया भुलातिया है। एक काम करा, जोन बॉयफ्रेंडवा ओका छोड़ द्या और हमका पटाए ल्या। का शकल दिखात क्या है, हमसे बतलाई तो है? और का? तू जैसे बतलात ना, वैसे जा बतला चुपचाप। जोन से कल उठोस बतियात यहाँ, उनसे तो गोरे ही हम। और तोका ना बतिया के अपने बहिनिया सेट करा दे हमका। अब वहीं पे बहिनिया सेट कराई तो बतावत है। अरे मैं इतना अच्छा लड़का ही बतावा। बहुत अच्छा हो तो देखाता, तोर भैया को देखाता ना सौरो, तोरो देखाता है। अरे हमारे भैया छोड़ के दूसरे से बतियात बाटू तू। हाँ, बहुत बतलाता ही। अब उल्टा लाइन गलती हमारे भैया निकाल दिया पूरी। ता भैया ऐसे हइये हैं तो का करी? देखा तो ही हियाँ हुआँ बाजार उजार घूमत या लाल लिपस्टिक लगाई के। बताओ जी, कितना भैया तो कमाया है बतावा? दूसरे दूसरे साथे घूमत या है। कहाँ घूमत है, कहाँ देखे रहे हमका तू घूमत? अब बजरिया में घूमत ना रहू हूँ। ज्यादा बोला ना, चुपचाप चला जा यहाँ से। जा तू ना, चला जा। हाँ जा, ये कटो निकाल ले चुपचाप। नहीं चलते भाई, बाबू बताई थे अपने। बता दे। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खाए लपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। हर पतोहिया के प्यार में बेटौना होई गा पेपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। अब तोहरे जवानी ज्यादा चढ़ी है। हमारे अरे ये पगलान यार जनिया आया है। का? अरे, वो हम आई जाही। अरे और का तो है ये ना है का हम आई जाही? वो हमार पतवा हटे कि हमार आई जाही? अरे मारे यहाँ परेशान के धई दे हमका, हम कहा दिया वहाँ चला गोड़ मीजा, उनका गोड़ हम मीजे बतावा। का रे पतोहिया, का दिया? चुप रहे, ना मारी ना भाई। अब हम बदतमीजी कर तो आके मारब। अरे। ए बाबू, काहे पकड़ान हा तू? मार पतोहिया, मार, मारे का? मारे का? मारे का? मारे का? सही करू, बहुत सही करू, ओका भले मार के भगा दिन जा। इनका समझा ला ना, इनका हम बता देते ही। अब है दोनों जो ता दुनिया के चक्कर चलता है ना, सब पता लगा। अरे, हमारा चक्कर चलता है, हमारा चक्कर चलता है, चक्कर चलता है। हाँ? भाग से भाग, भाग मेरे घर से। हम ना हमेशा का मारी ना जा भाई। हम मोड़ कर दिए, दोनों मिला। अबे, अबे, तो कर रुक जा। बांध सारे के का? हाँ, गोड़ बांध से का पहुंचा दी थाने। ये पगलाए गा है एकदम। ये बतावा पतोहिया का, ये बतिया सही है जो नहीं बोलत है? हाँ, ये बतिया सही है, सब सही है। का सही है? ये हमेशा घूमत रहत हैं, हम मतलब कि कुछ काम करते नहीं, जब वो बोल दी थे तो फिर हमसे झगड़ा करत हैं। आई जौन कहत है, जौन अटे बतावा कि हमका ना गोड़ मींजे कहत हैं। ये सब बात झूठ है, हम कुछ ना कही। ये सब कुछ नहीं कहे, हाँ? नहीं। मतलब सारी गलती है नहीं के है सब? हाँ, नहीं सब गलती। कहो तो फिर आ गया तो ये बतावा, सारी गलती तो हाँ निकलती है। ये पूछन जी हमका का कहीं, हमका खाना बना के दे, कहीं ना कहीं पूछन जी। इनका खाना बनावे कहो? खाना वाना ना कहीं ना, हम कहीं कटहर छील दे बस। तो का हो, आया जो बतावा, दो परानी रहत हैं तो उमेश मिलाए के दोनों जने काम कर ले के चाहिए। आए का कह दी तो कौन बुरा कह दी? कहा दिया हमका रोटी बना के खवाओ और वहाँ चला गोड़ मीजा। इतना घाम रहा है ना, खूब बदम, मतलब दोपहरिया हमका कहत रहे जा खेत में बाली बीना। का रे बाली बीने कहत रहे दोपहरिया में? सोने की सिकड़ी में आगत यहाँ कहाँ देबे बाबू? तो बाली बेच के सोने की सिकड़ी देबे तू? बलिया बिनिया गहुआ बेचब तो सिकड़िया बनवा के लागबे इनके बरे। अरे दोपहरिया वहाँ तोरे सोने की सिकड़ी के बरे तो ओका जोना जीव चला जाए। जीव ना जहाँ चला जाए, हमरे माई से इतना काम करावत है, उनका जीव ना जाता है। एकरे माई तो लगाए रही थे काम पर हम। अरे ठीक है, अबे नई नवेली है, कम से कम तोका देखे जाए, पुरान हो जाए, तू हो करे। नई नवेली यहाँ देखा तो आज चुंदियारी ना मुंह बना खड़ी है। खा ले इनका। ए, बदतमीजी करबे ना तो वही फिर मारत तोका। दबा दे, ऐसे मर जाइए, वो बता देते तोका। तो भाग यहाँ से, भाग, भाग, तो कौनो काम के नहीं ना, भाग, भाग यहाँ से। कौनो काम तो ना, नोका हम जानते ही। अब दिखाई जिन पर है, तो आके मारब भाई। लाई लाइन का दू जने घूमा जा। भाग, भाग। जाए दिया इनका, जाए दिया इसने, अब सुधर जइहें अपने। अब अपने ढंग से काम करा करा, बेइज्जती वाली बात ना होए, केहू कहे सुने बात ना, उ कहे कि मतलब ये कहत यहाँ गलत है, तू कहत यहाँ उनका सही है, तो के के सुनी? ओका कहे दिया अपने अरे काम करा। जैसे जौन आटे तो तोहार प्रमाण आटे दुलहिन के नाई, बनवा खवावा, सबका खवाए पियाए के अपने अपने काम पे भेजा, ठीक है ना? ठीक। चला, चला, आओ चली। भैया, अरे वीडियो का लाइक कर दा और सब्सक्राइब कर दा, बहुत मेहनत करते ही। आप लोग यहाँ पे ध्यान जरूर दीहैं।